ए दीदी। हाँ बहिनी, बोल। हम तो आज गए रहे बजारे। हाँ। और उतना गाड़ी आवत बा कि जरा साँय साँय, साँय साँय करत है। हे, वही मेलावा से लौटा वही अपने अयोध्या मा सब। हाँ। तब? अब का बताई, हमार जरा, हमार ये मन कहत कहूँ आई जाए ना, जरा चाहे जवन हे बहिनी, जावा केहू संभाल के आवा, जावा केहू ये जान ले, का करा, गरीबी चाहे जवन कराई दिए। अतना साँय साँय जरा करत, का करी बहिनी हमार। संभाल के जावा केहू। हाँ। अब तो ये जो लौटी रही हूँ। हाँ। अब ठो एक से भैया देखे ना, हमार जरा, हमार ये मन का, हमार जीव एकदम परेशान होइ गन देखे ना। हाँ, आजकल एक्सीडेंट बहुत बा, अब भीड़िया बहुत बा। और गाड़ी वाले का होत है, गाड़ी धीरे धीरे चलावे के चाहिए। तो ये जान ले कि कुछ, ये जान ले कि गाड़ी वाले तो ऐसे ले जाइए जैसे जान पर हवाई जहाज उड़ावत है। हम इतना आराम से चली थी, इतना आराम से चली थी। साइकिल से कबो कबो जाई थी, कबो कबो। अब तो पुरान पुरान बैटरी वाली गाड़ी में बहुत आराम से जाई थी। का करी, डर लागत है देख देख के, जैसे लागत अपने आप का होई गया बा, केहू बेचारा खोई जाते, बड़ा दुख लागत है सही हमका। बात, बहुत कष्ट लागत हमका। हम चाहे कितना का बताई, देख ना आए जात। का करे, ये जान ले कि केहू कैसे ऊपर वाला, मनई भाग रहा। ऊपर वाला केहू साथ ऐसा ना करे, ऊपर वाला केहू के साथ ऐसा ना करे। सही बात। पेट चाहे जवन करावे भैया। सही बात। चाहे जवन पेट चाहे जो करावे। लेकिन ऐसा किसी के साथ ऊपर वाला ना दिन लावे, केहू के साथे ऐसा हो। सही बात। ठीक बा भैया, अब चलथन हम। जाते हो? हाँ, खाना वाना खाई हम। अरे दैया हो।